जय जय हो गजानन महाराज, गौरी सुत गणेश की। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारा लगे। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारा लगे। मंदिर में देखी तेरी सूरत, मंदिर में देखी तेरी सूरत, सबसे निराली अलबेली मूरत, सबसे निराली अलबेली मूरत। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारा लगे। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारा लगे। रिद्धि सिद्धि की जय हो। रिद्धि सिद्धि के तुम हो गणेश, गजानन प्यारा लगे। रिद्धि सिद्धि के तुम हो गणेश, गजानन प्यारा लगे। हाँ, मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारा लगे। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारा लगे। जय हो सिद्धि विनायक गौरी सुत गणेश भगवान की। चलो बहिनी, अब हम पूजा उजा कइ लिहन, जाई लड़कवन का अब बलाए लाई, प्रसाद वरसाद सबका बांट देई। हाँ बहिनी, 5 किलो लड्डू चढ़ावे का मनौती किहा रहिन हम, तो वह मंगाए रहा हम। वहरिया कुल लड़कवे बटरा हैं। लाओ जाई लड़कवन का बलाए लाई, प्रसादवा बांट देई, सब मिल खाए लें। लाओ चली जाई। जाई थे बहिनी। आहा, गई बूढ़ा। आहा, ताजा ताजा लड्डू। हे गणपत बप्पा, आप तो खाए लिहो है, ज्यादा नाई, दुइ चार लड्डू हमहू के दे दियो गणपत बप्पा। राम दे, ज्यादा दिन होइ गवा है, ताजा ताजा लड्डू हम नाई खाई पायन है। यही के मारा हम आई गयन है, नाई तो बूढ़ा अब्बे सबका बांट दे हैं, तो मिली विली ना। हे देवा दे देउ ना हमका दुइ चार लड्डू, देवा दे देउ ना हमका दुइ चार लड्डू। हाँ महाराज, एक थारा लड्डू है 5 किलो, अतना खाए लेहो तो तबीयत खराब होइ जाई। यही में से चार पाँच लड्डू हमहू का दे दियो महाराज। हे गजानन महाराज, सुनित है आप सबके मनोकामना पूर करत हो, तो महाराज आज लड्डू खाए के मन होइ गवा है। महाराज बहुत जोर मन कहत है, दे दो महाराज, पाँच लड्डू का सवाल है। बोलो दे देउ ना हमका दुइ चार लड्डू, बोलो दे देउ ना हमका दुइ चार लड्डू, देवा दे देउ ना हमका दुइ चार लड्डू। बोलो लड्डू देउ मा संकोच कैसन, बोलो लड्डू देउ मा संकोच कैसन, बोलो दे देउ देवा ना हमका दुइ चार लड्डू, दे देउ ना हमका दुइ चार लड्डू, देवा दे देउ ना हमका। जय हो गजानन महाराज की। तो फिर महाराज दुइ चार लड्डू लिहा लेत है हम। हाँ, ई ना कहो कि पूछिन नहीं है। ले लिया है जो हमने लड्डू खाए लेबे हम, ले लिया है हमने जो लड्डू खाए लेबे हम। अरे मोरी मैया हो, ई ललका का करत ही? देखी तो। चुरा लिया है हमने जो लड्डू, खाए लेबे हम, चुरा लिया है हमने जो लड्डू, खाए लेबे हम। अरे मोरी बहिनी, अरे ई लड्डू चुरावत ही। दैया रे दैया। लल्ला लल्ला लल्ला, लल्ला लल्ला लल्ला, लल्ला लल्ला लल्ला। लाओ बहिनी, पाँच ठे लड्डू निकारी और निकरी हियाँ से, नाई तो बूढ़ा आ जइहैं तो बवाल होइ जाई बवाल। लल्ला लल्ला लल्ला, लल्ला लल्ला लल्ला। जाओ गुट्टा हो, भगवानों का नाई डरानी तू। रुक जाओ, आज तुम्हें लड्डू खवाई थे हम, ललका। अरे मोरी मैया, जैसे ई मझला जिज्जी हुए लागत है। अरे मोरी बहिनी हो, लागत है लड्डुआ चुरावत ये देख लिहिन ही। का रे गोट्टा ही, तोहरा अतना डर नाई लाग रे, तू प्रसाद चुरावे आई गयू? का बताई बहिनी, अतना लुकाए चुराए के आयन, तब ये का जानी कहाँ से देख लिहिन, पहुँच गई पाछे पाछे। बताओ बहिनी, इनका हमार खुशी बर्दाश्त नाई भय। हे बहिनी, कम ऐसे देवरानी हुइहैं जे जेठानी का देखे खुश होत हुइहैं। हमरे तो देखे बरी रहत ही बरी। का वहरिया बतलाए लागिउ? बूढ़ा लड्डुया बांटे खातिर मंगाइन है, और तू चुराए लेके खसकी जात हो। कस चुराए लेके खसकी हन? आखिर बूढ़ा लड्डुया बटहिन खातिर तो मंगाइन है। आखिर खाइन तो जाई कि सिरिज के धई जाई? कहाँ इतना मार लड्डुया उठावे लिहा जाइत है हम? एक ठो अपने ताई लिहन है, एक ठो भोलवा ताई, एक ठो भोलवा के बप्पा के ताई लिहन है, और एक ठो गोलवा, और एक ठो भोलवा, और एक ठो बिटनिया के ताई लिहन। हाय मोरी मैया, यह के मतलब तू पांच लड्डू चोरायु है। हे मझला जिज्जी, चोरा चोरा ज्यादा ना कहू, प्रसादी के कौनो चोरी नाई होत है, जानियो। अरे ललकी, बूढ़ा का बिना बताए लिहा लेथिउ लड्डुया, तो बूढ़ा बिगड़िहैं ना का? का बिगड़िहैं बूढ़ा? देख पइहैं तब्बै तो, जनते हो, जहाँ बूढ़ा अब्बै परात लेके निकरिहैं, तहाँ बूढ़ा एको लड्डू वापस लेके ना अइहैं। तो वो गणेश भगवान के प्रसादवे तो आए, तो दो चार लड्डू जो हम निकाल लिहन, तो कौन गलत किहन? जौन मार इतना चिल्लाते हो। चट्टिन नहीं के। मनौती बूढ़ा के यहाँ रही, गजानन भगवान के पूजा पाठ करे का, प्रसाद बांटे का, तो तुम वहाँ बिचवा में का लपक पड़े और चुप्पे चोरी का न है चार पांच लड्डू मुठा में भर लिहो है। रुको, अब्बे बूढ़ा से बताए देते, तब भल तोहार अब्बे करनी बिगाड़े देती, तो तू जान लियो। हाँ बहनी, ये गणेश भगवान के पूजा भवा है, तो दियस गई, लियस गई, और भल चुप्पे चुप कसकाना है, बूढ़ा चली गई हुआ लड़कन का गोहरावे प्रसाद बांटे ताई, अरे चुप्पे चुप चार पांच लड्डू निकाल लीनी और भगवान के सामने से ना चुराई लीनी। जाए के बूढ़ा से बताए देते तोहार करतूत। देखत हो बहनी, ये हमार देवरानी हुए, देवरानी, जे जेठानी का देखे कितना खुश रहा थी, बिल्कुल बरी जाती बरी। हमें लड्डू के चोरी लगावत थी, हम प्रसाद चुरावत रहन भला। अब गई है बूढ़ा से चुगली करे। तो सब भैया बहनी लोग, हमार ई अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो में आप लोगन का कस लाग, आप लोग कमेंट करके लिख के जरूर बताओ और बगल में घंटी वाली बटनिया दबाए दिहो और हमरे यह वीडियो में का लाइक कर दिहो, शेयर कर दिहो, कमेंट कर दिहो और अंकिता अवधी कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहनी लोग सब्सक्राइब कर दिहो, तौने से हमरे अगले वीडियो के नोटिफिकेशन आप लोग भैया बहनी तक आसानी से पहुँच जाए। आप सब भैया बहनी लोगन के प्यार मिलत है, आशीर्वाद मिलत है, स्नेह मिलत है। हम सभे रोज रोज नवा नवा अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो आप लोगन के बीच में पेश करित है। तो सब भैया बहनी लोगन के हमार नमस्कार, जय गजानन महाराज।